बैरिया बाउक समझ के तोड़त रहा तू सब। नहीं चच्चा, चच्चा के समझ के तोड़त रहे। कवन चच्चा? बैर हमार ह। आय? तू चच्चा लगबा ना। हाँ चच्चा। घर का घटवल घटना बा, देवरा ढोड़ी चटना बा। कवन हौ रे ढोड़ी चटाला? हम्मा पता हो का कवन है ढोड़ी चटना? लगत है कि खाना ना मिलत ही तब ढोड़ी चाटत है। हाँ, भौजी चटावत ही तो चाटत होई। सही कहते हो। हाँ। अभी कवन हौ? हम्मा का पता कवन है? करण भाई, यहाँ गाना वाना मत गा। हाँ। यहाँ मत, मछरी ना अब तक कौन चुराए ले जाए था। हाँ यार, तू सूता था तब चोरी होता पोखरवा में क मछरिया। मर्दे देखी ला तब वो ना अब तक कवन चुराए ले जावे हमरे पोखरा में का मछरी, इतना महंगा मछरी आता। आ तू आवा तो सार पैदवा कुल इतना इतना चुराई लेता है। हाँ मर्दे कैसे चुरावत हुई है। हमें लगत है बसवा में तो कटिया लगा के रख देते हैं, हमें लगत है। सही कहा। जब आवत है राती के निकाल लेते हैं। हाँ। अब एक दिन हम तुन पहरा देवल जाए और जिया पीटना पीटना खूबे मारन जाए। यही जाल बिछाई देवल जाए, हमने तो कहत ही। ते मर्दे जाल देख लिए फाड़ दिए और पीटना रे थमर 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 मार के गोड़ और हाथ तोड़ के घरे भेज। जाल के के कही जाला? मछरी वाला जाल नहीं। हाँ। अपने जाल में जैसे मकड़ी आदमी के ना फंस सकती ना अपने जाल में। अच्छा। तो वैसे हमने आदमी को फंसावन का जाल में। सही। मर्दे तू कितना खास दिमाग वाला। ढोड़ी वाला गनवा सुन सुन के जौन ढोड़ी चटना वाला है। अच्छा। अरे यार, करनवा उन्होंने खेतारी में ना लौकत है ना कत्तो, कुल कहाँ गल है? अरे कत्तो लौका ना है, कब्बा का खोजत ही, खोजत खोजत गोड़ पिराए लगल। का करी, चली आगे खोजी, देखी कत्तो मिलत है। अरे यार, चलत उन्होंने पोखरा ओरी, देखब उन्होंने पोखरा ओरी मिलने जरूर, चलत। घरे वाले, इतना टाइम हो गल, एको लोटा पानियो ना लियाए। बे मर्द, बाव इतना बड़ा पोखरा खनवान मर्द, पी ले पानी। वही पी लेते काहे ने? अब पोखरा के पानी पिए सार नहीं थे। सार काहे के रे? चाल दे मर जीबे। का देत रहा? घरे घरे खाते मरबा में। ए, तो का देत रहा? चलता हूँ, का देत रहा। हाँ। घरे वाले एक एक कमवा बताए रही हैं। घरे वाले खाली हमही काम बतइहें और केहू के नहीं। गेहूं भरे लाख होइ गयल ह, अब हमरा जिम्मे ह, हमही गेहूं भरब तब भराई। घंट करब एको काम। जब देखा तब हमही कहिया मऊ चलथी बैरी के बगीचा में, चाहे गेहूं भराए चाहे वो सही रहे। खाली हमही घरे काम करी और सब नवाबी करी, घंट करब। चलत ये मऊ बैर खाए, नहीं तो सारे कुल लड़का बैरियो खाए नहीं है हमार। अरे, तू लोग नहीं यहाँ बैठे हो यार? कब का? खड़ा हो गोरा थी भाई, मछरी ना तो कोई चुराए ले जाते हैं। एक लाख मछरी रहा। जात है, चल बैठ जा। बैठ। तू कहाँ जात है? अरे यार, हमार मर्दे मन करे तो बैर खाए के। तो नाने मर्दे कब्बा खोजे तो रहे, तो नाने मिलता ना रहे। तो खा बैरिया देखे को तू? हाँ, देख ले एक जरे, हमर डर लगला मर्दे, तो नानो चलती। हाँ, चल। चल। वो खरवा तोहर बाऊ हो रही है। हाँ, सही कहते करन। हमरो मन करत है, चल भाई, हमरे चलिए के एमन का छोड़ा ना। मछरी मर्दे, त किताबी तो गोड़ा से चलते मर्दे। मर्दे कुल चुरा ले जाते हैं। हम का करी? हाँ, तोरे माई बाबू ना है ना, ओरा भी जा। अरे यार, चलते मर्दे बैर खाए। हमार बहरिया खाई लेता काहे? मजाक करत है रे। मजाक करत है यार? तब का? चला तोरे चाचा, चाचा, जा कही थे। देख ले, मजाक तो करत है, लेकिन आजू बात ऐसे मजाक करे कि हमको बहुत बेकार लगा। अच्छा। न कर भैया, केहू बताए दी। चल मर जा, बेकर मन का तो चल तब भाई। हाँ, चल। चलो। चला। चल। का देखना तुम लोग? चल, जा दे। चली। का बोले? कहूँ तो देख के जरा कब्बा के आँख तोरे। कहाँ बा? ये हमार दिल आई जात है। कहाँ? हाँ, वो तो ई भाई, का दी क्यों है? हाँ, दे दे क्यों है? ना निक लौकत के ना। हाँ। चली तब? चला। भाई, ये कैसे जाई? चल मर्दे, चलन जा। अरे, कहाँ माल ढकेल लिया? हम ना ढकेल लिया। पीछवा से कौन ढकेल लेने है? चल, अब निकाल दे। कहती ऐसे के भगा दे। हम कहती है के निकाल दे। नहीं, बस एक वार्निंग दे। एकदम इनके दे दे वार्निंग। हाँ, एक बार वार्निंग दे थी। अच्छा। हाँ, अच्छा। अरे, अरे, देख ले, फिर गिरा। अब दी पर वार्निंग। भगा सारे के, भाग, हम ना ढकेल ली है। चल, भाग। चल, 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 अरे भाई। भाग। चल भाग, चल भाग, अरे चल भाग। चल भाग। चल, हमने चल जा बैर खाए। चल। इन्होंने बहुत हरामी है भगवान, आज इन्होंने पकड़ा जाते ना, बहुत अच्छा रहते भगवान, इन्होंने पकड़ा जाए, अच्छा रही, इन्होंने मारो खाते ना, अच्छा रहते इन्होंने मार। चलत ही आज बैरी के लग्गे देखब, अगर आज केहू बैर तोड़त की पकड़ाई गेल न, त बल भर वही डाँड़े पे खूब पीटब। बहुत हमार सब जने बैर तोड़ तोड़ के अपने घरे खियावत हन न, आज उन्हें सबके अइसन बैर खियाए देब न कि जिंदगी भर याद रखिहैं। चलत ही पहिले देखी पेड़े तर कौनो तोड़त त ना हन। चल, इहे त बैरिया है। हाँ, मर्दे। चल, तोड़ा जा। चल। अरे मत। अरे, मार गिरा देख के। अरे, ले, मैं तोरे मम्मी के हाथ। अरे, क्या तोड़ रहा है? हाँ, तो बैरिया बाउक समझ के तोड़त रहा तू सब? नहीं चच्चा, चच्चा के समझ के तोड़त रहे। कवन चच्चा? बैर हमार ह। आय? तू चच्चा लगबा ना। हाँ, चच्चा। छोड़ दे, चच्चा। हाँ, चच्चा। पहले सुना, इतना बैर रहल हमारे। केकरे घरे के रहल हो? हमें ना पता। हंसबा त मारे पड़ाक से। छोड़ दे, चच्चा। नहीं तो कुल बैर तोड़ ना आवत है हमार। इतना बैर फरल रहल, कुल तोड़ ना आया बैरिया। छोड़ दे, चच्चा। ओके बोलाए के लिए अइबा, तब छोड़ब। हाँ, जाती बोला के लिए आई। और ना आया तब? आई पक्का। अपने माई कसम खा। बिना माई कसम। जा, छोड़त है ला, जल्दी से आया। मारत हन कुल हमार बैर तोड़ ना आवत है ना, इतना बैर, इतना बैर फरल रहल, एको बैर लौकत ना हो। मारत हन एकदम सत्यानाश कई ना आवत हन पेड़े के। हम तो सोची कौनो बड़वार हन, अगर बड़वार केहू तोरत बैर न, तब देखा न डाँड़े पटक के का करीत, यही बैरी काटा कहीं मारित। ई तो छोटवार रहे न, अपन लइका समझ के छोड़ देहे। कहे सखी आवत ही, देखा कबले आवाला। हाँ, गुस्सवा सरवा भाई ना यार, पता नहीं का। करन। चल बुलावा तोर मर्दे, वादा करके लेकिन लेके आई करवा के। तो का भल? बुलाए न मर्दे, वादा करके आई कि चला कि हई बोल लेके आवा करन के। मारिए, पूरा गाड़ी खुला कइ देबे। हम तो जान ना, तू के जाए खुद जो। वादा करके आली, चल। हाँ, तू जो, तोर वादा तू कर, हम तो जाती। करन, हाँ? चला, वादा करके आली, चला भाई। हम ना जाब, तोके जाए को जाओ अकेले। वादा करके आली भाई। हाँ, चल। अच्छा करे बहकाई चली आए। तू तो छूटा ले, चल, हमने चल भाग चली। चल। चल, दौड़।